दौरिया लाए माई? हाँ, दौरिया लइके आए। और कौनो व्यवस्था होए, चार रोज रह गया बिटिया के बियाहे का। का करी माई, दिमाग तो लगावत ही। 21,000 नगदो दिए का है, अंगूठियो हारे ही, कहाँ दी, समझ में ना आवत है। एक जने से कहो रही न, तो वे भ्या बोल गए, धोखा दे दे हैं। एक बात कहूँ यार माई, रिसियात न हुआ तो कही। बतावा। वही आपन जौन दस बिस्वा बाटे, वही में से का एक आध बिस्सा निकाल दी। इज्जत के बात यहाँ नहीं, कहाँ से करबे, हमार बेइज्जती हो जाए, चार दिन रह के बारात आवे का। जिंदगी भर बैठा रहे हा, यह करत रहे, घूमत रहे हा, आज तुमका देखात है, वही खेत नजर में आवत है, वही खेत रह गया, और का रह गया बेचै का, कुछ रह गया? का करी फिर? घूम घूम खाया खूब, अब ना जनक बिटिया है, हमारे बिया है का है, यहू को सोचे के रहा है। यह तोहरे नजर में है, 10 बिस्सा है। चलो ठीक है, हम कौनो व्यवस्था करब। चलो ठीक है माई। हाँ। का हो? हाँ प्रधान, पालागी, खुश रहा, खुश रहा। कहाँ माई, कहाँ है? घर में यहाँ है। वो नहीं बुलाए रही। बुलाए रही? हाँ, हाँ। कहाँ घर में चला? जाने? हाँ भैया। अगर अब की बजट आए ना, हाँ प्रधान। तो तोहाई पूरी हमार सीसी कराई देब। हाँ प्रधान, करा देते, ठीक है। जाने? हाँ। हाँ, हाँ, तू परेशान न हो। ठीक, आवा। चला। हाँ प्रधान, ले बैठा, माई क बुला के लेके आओ। ठीक, ठीक, ठीक। बैठा। चला माई, आ गया प्रधान। यह बाटे। पालागी। खुश रहो। काहे के बुलाऊ हूँ? प्रधान, हमरे घर के इज्जत तोहरे हाथ के मा है प्रधान। का भा? बिटिया के बियाह ठाने यहाँ। हाँ। और कौनो व्यवस्था नहीं है प्रधान, जिंदगी भर घूमे खाए। कौनो व्यवस्था नहीं ना? नहीं। एक काम करा तू, हाँ, प्रधान। कार्ड छपाए है ना? हाँ, प्रधान। वह हमें कार्ड दे दिया। ठीक है। कुछ हम सरकार से तोहार मदद कराई दी। ठीक है। और कौनो बात? प्रधान, मैं वही दुई चीज भाई बहुत ज्यादा भारी पड़ता है। हाँ। 21,000 नकद दिए का है, अंगूठी, यही मेरे व्यवस्था ना हो पावत है प्रधान। अच्छा, तू परेशान न हुआ, अंगूठो की व्यवस्था होइ जाए। ठीक है? ठीक। ठीक है? हाँ। हाँ, अरे कन्या ही सब आपन भाग लइके आवत ही, तू परेशान न हुआ, मौका आए तो सब होइ जाए, समझा? जौन उनके भाग में होए सब मिले। ठीक। परेशान न हुआ। तो अंगूठी वाली बात है ना, हाँ, प्रधान। वो व्यवस्था होइ जाए। ठीक है? ठीक है। अब चली? ठीक है। पालागी। ठीक है, पालागी प्रधान। खुश रहा, खुश रहा। बतावा, 9 बज गए, अबे लेबर नहीं आए। पालागी प्रधान। खुश रहा, खुश रहा। कहाँ रहा था प्रधान? हियाँ तो रहित है। देखा था घरा बनवाए, कबो देखाऊ नहीं आया। अरे ठीक है, बनवावा, कब देख लीजिए, काहे परेशान है? ये साइड में माई चौथा घर आए प्रधान। चौथा घर आए? हाँ, ये वाला बने रहा है। हाँ। ये अपने बेटौना के लिए बनवात रहे हैं। हाँ। एका अपने ताईं बनवात हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। और रोडवा वाला देखे ना है घरा? हाँ, रोडवा वाला देखे नहीं। और ये अपन जो गड़िया है ना प्रधान, हाँ। एका सोचा था हटाए दी अब। स्कॉर्पियो ना? हाँ, हटाए देते हैं एका। हाँ। अब फॉर्च्यूनर लवैया है। ठीक है, ठीक है। बस। एक काम करा तू, हाँ। यही ठाई रुका, हम आवत हैं। नहीं, नहीं, ठीक है, आवा। ठीक है? ठीक है। ठीक है, आवत है, बताओ। अब अरे, पढ़ा दिया, पढ़ा। अरे, आउ बे, यहाँ आओ, बताइए। मजा आएगा ना भिड़ू। कहाँ गया हो? कहाँ हो? आवा, आवा। का प्रधान? आवा, आवा। इनका पहचानता है? पहचानता ना होबा ना? अरे, तोहार भाई है। गरीब है ना, यही लिए नहीं पहचान पावत होबा। कुछ सुने है कि ना सुने? एका ना सुने होबा। बेचारे के बिटिया के बियाह परा है, हैं? अब हमका बुलाए रहे कि प्रधान कुछ मदद करा, हैं? तो इनका हम बताएं, चला तोहार हम व्यवस्था करबे। और ऐसी हम जात ही तो हमका बतावत है कि प्रधान ई घर हमार देखे ना आया, देश के बड़प्पन दिखाया। एक घर हुआँ बनवाए, एक घर या बन गा है, एक ठी स्कॉर्पियो हटाए के फॉर्च्यूनर लइके आवत ही, खूब लंबी लंबी चीरे आए। एक ठी भाई बिटिया के बियाह परा है, लाख पचास हजार के मदद कर दे, तो जाने कि बड़कवा बड़ मनई है। हैं? भाई गरीब है, बताओ, शर्म लागत है कि हमारे भाई है। तोहरे लाख धन भरा हुए, जब तू अपने भाई के सगे ना मदद कर पावत हा, तो दूसरे का मदद करबा? तोहरे करोड़ भरा हुए, का मतलब है? हैं? एक ठी भाई परेशान है कि नाही जा कबो पूछ आए होतिया, भैया कौनो चीज की जरूरत होए तो बताया। खाली लंबी लंबी चीरत है बस बैठ के हियाँ। चलो, बड़े आवा। हियाँ आवा, हियाँ आवा। अब इनके हम औकात दिखाई दी। और सुना, तोहरे महतारी तुहका पढ़ाई लिखाई, आ नौकरी पाई गा है। आय, तू बतावा, अपने भाई के चला छोड़ देते, छोड़, तू जब अपने महतारी के नाय भया, जे तुहे पैदा कीस, पढ़ाइस लिखाइस, नौकरी पाई गया, जेकरे ऊपर गुमान करता है, हैं? तू केका होबे? बड़े बतावत हैं ये लंबी लंबी खाली फैंका ये बैठ के मुहारे। अरे आवा, चलो।